अम्मा, यह कुल हुआ देख लिया, गुठला के शादी में दिया खरती मंगायन है। हाँ, हाँ, मोटका दुलहिन, देखत है कुल। हाँ बूढ़ा, देख लियो, नाहीं तो बाद में कहो कि हमरे बिटिया कुछ दियबे नाहीं किए रही, ऐसा खदियर दिए रही। बताई तो तुम्हें हम काव काव लेके आई और काव बाकी बाटे अभी लावा का है। पहिला नंबर तो ई हुए स्पंज वाला कुर्सी, या पहर जी हम बैठी, ते घुसर जाई। ई स्पंज वाला हुआ, बहुत महंगा बाटे, बूढ़ा देख लियो ई है, ना तो विश्वास ना हुआ तो बैठ के देख लियो, एकदम गुलगुल वाला हो, गुलगुल। ऊ हुआ बूढ़ा सबसे बड़का बक्सा, आ ऊ जौन बक्सो के ऊपर रखा बा दुई ठो छोट छोट, ऊ हुआ गुठला का बक्सा। सब दुलहिन के एक ठो दिया था, हम दुई ठो दी था, दुई ठो बूढ़ा। ई हुआ हंडा, और ऊ हरियन कुल हुआ बर्तन, डब्बी डब्बा कुल हुआ, आ चार ठो कलसो ले आई, कलसो बूढ़ा देख लो पितरी का है। का बा बूढ़ा, बोलतिया बंद होइगा कुल देख के, काहे नहीं कुछ बोलत हू? जब बोले के रही तब नहीं बोलबू, और जब नहीं बोले के रही तब मेघवन ठन टरा टरा किए रहती हू, बोलती नहीं कुछ हुआ बे। ई कुल त ठीक बाटे मोटका दुलहिन, जौन लेके आई हू कुल ठीक है, लेकिन बेड़ा नहीं देखात बाटे, बेड़ा नहीं देबू का गुठली का? काहे नहीं दई जाई बूढ़ा, बेड़ा काहे नहीं दई जाई? मने बेड़ा नहीं दई जाई सदिया में, त गुठला के पास सोइया जाए के ससुरिया में, त उहे खाली लावे के बाटे, उहे ललकी दखिनही बोलाई त है कि जाई तीनों मिले जाई के बेड़ा वेड़ा खरीद लाई। अरे हमारा मटकी दुलहिनिया त कितनी अच्छी है रे, कितनी अच्छी है। भगवान सबका ऐसा पतुआ दिया और भौजाई दिया, जौन अपने नंद के बारे में इतना सोचती और हमरे बिटिया के बारे में इतना कुल सार सामान कुल दियत लियत ही, अपने सिर पे शादी का पूरा भार संभारे हूँ। हम बहुत खुशनसीब रहन मोटका जैसे पतुआ पाई के। अरे बूढ़ा, चने के झाड़ पे ना हमें चढ़ावब, जानी थे। गर्ज बाटे, तही नाते हमार पतोहिया, हमार पतोहिया किए भगवान ऐसे सबके पतुआ दिए। और जब नाई कोनो गर्ज रही ना, त गरियबू। अरे हमारा मटका दुलहिन, उ तो ऊपर मन से हम चाहे जौन बोल दी थे, लेकिन तोहे लोग के प्रति ना हमरे सिनवा करेजवा में बहुत प्यार बारे मटकी। ठीक है, ठीक है बूढ़ा, ज्यादा लीपा पोती ना करो, जानी था तू कितना हमें सबके प्यार करेलू, कितना नहीं करती। अब बोलाई था ललकी दखिनहिया के, जाए के जल्दी से बेड़ा वेड़ा पसंद कइके ले आई, नहीं तो बधवारा पवारा बुआ देख लिहे हमन के जात ना, तो पिछुआए लिहे पिछुआए। ए जीव के कचाहिन बनी है, ये लगवे से आई गए हैं। ठीक है मोटका दुलहिन, बोलाई लो ललकी दखिनहिया के, आ तीनों जनी चली जाओ, जाए पसंद कइके ले आओ अपने मन के बेड, जाओ। देखा जा बहन जी लोग, ई देखा बहुत मजबूत बेड है, चार मनई सूते और चाहे 10 मनई सूते, टस से मस्त नाई हुई। हाँ, बहुत बढ़िया बेड है। आ जा भैया टोपी वाले, तुहू जस बात करत है। अब चार मनई 10 मनई सोए जइहा आई के बाहर, तो दुलहिनिया दुल्हवा कहाँ जइहा? दुई मनई का सूते वाला बेड देखाओ, एकदम बढ़िया मजबूत। हे नदिया गाड़ू टोपिया हो, हमरे नंद के दिया के बाटे शादी में, त नीक दिया, ओरहना ना आवे कि खराब दिए रही, त एकदम मजबूत चाही, मजबूत। अरे बहिन जी लोग, एकदम मजबूत बाटे, मजबूत। कहत नाई है कि चाहे चार मनई सूता, चाहे 10 मनई सूता, टस से मस नाई होई। और चाहे नंद के दियो, चाहे अपने देवर के दियो, चाहे जेका दियो, अबहिन दुई मनई सूती हैं, 2-4 साल के बाद नाई चार छह मनई होइ जइहैं, परिवार नाई बढ़िहैं, तब ई चली, बहुत मजबूत बेड बाटे। तब का कहती ललका दखिनहा, ये ले लिया जाए, मजबूत तो देखात बा। नाही बड़की जीजी, मजबूत भले हुआ है, लेकिन नीक नाई लागत बाटे करिया करिया। सोसाइटी में दिया के बाटे बियाह शादी में, त करिया करिया ना दिया जीजी, कुछ और देख लिया, कोनो और रंग देख लिया जीजी। ठीक है ललका, और देख लिया जात है ना। हे टोपिया मनई, तनी और दुई चार बेड हमरे सबका देखाई दियो कि एक्के ठो बाटे तोहरे पूरे दुकनिया में, हैं? अरे बहिन जी, एक्के काहे रही, बहुत सारा बेड बाटे, चलो और देखाई दी, चलो। देखा जी बहिन जी लोग, इहो एक ठो बेड हुआ, बहुत मजबूत बेड है। आपका जैसे 10 मेहरारू सुती हैं रोज, तब्बो ना खराब होई, तब्बो टूटी नाई, एक पुर्जवा नाई कर रियप पड़ी। हाँ। अरे नदिया गाड़ू दहिजरू पुताऊ, हम कहत हई ना कि अपने नंद खातिर लियत हई, देखत हई, त तू हम्मे काहे सुतावत हयो? हमरा जैसे 10 मेहरारू सुतैबू? हम कहत हई ना खाली दुई मनई सूते भर के बेड देखाओ हम्मे, दुई मनई। आ जाओ हमार बड़के जीजी, हमार बात मानो, त उ छगेलू लाल बढ़ई जौन हइन अपने गौवा में, वनही किया खटिया लइके अब बिनाई लियाओ, वह बिनाई के खटिया दिया गुठला का है। कतनी कहाँ मोटा हई, जौन खटिया अपना ये मई है, आई जइहैं दुनो जने पातर पातर हई, कान को यार बेड में परेशान हूँ, फालतू खर्चा करत हूँ, है नहीं ताओ। बतिया तो ते सही कहत है ये दखिनहिया। हाँ, फालतू खर्चा करा जात बाटे, वह पैसवा रही तो कुछ और कामे में आई जाई। सही कहत है, वह खटिया लइके बिनाई देई, दई दी। हमरहू सब तो अपने सदिया में खटिया पाए रहन। पहले जमाने में खटिए मिलत रहा, खटिए। अब एड बेड सब दियात है, तो अपनहू लोग गुठला के खटिया दियावा जाई, खटिया। हाँ, तब का हमार बड़के जीजी, हमरहू सब तो चारपाई खटिया पाए रहन, हमार माई दादा दिए रहिन, तो हमरे सब नाई खुश है। वैसे वनहू के दई जाई, वनहू लइके जाए खटिया। अरे बड़की जीजी, दखिनहा, पहिले के जमाने में सब खटिया चारपाई दियत रहा, अब के जमाने में देबू ना तो सब हंसी उड़ाई और मजाक उड़ाई दुल्हनियों के, आपनहू लोग के कि देखा कौने पुराने जमाने माना का खैलात में जियत हईन, खटिया दियन, खटिया त अपने लोग के ही बेइज्जती होई। अतना कुल सार सामान दई के और खटिया खती, बेड खती मुँह छुपाई लेबू ना जीजी, त नाई ठीक बाटे। अब नाई केउ खटिया मचिया दियत है। अरे कैसन बात करत ही ललका, मनइये कुल उहे हुए, खाली सोचिया बदल गया बाटे, सोचिया। काहे नहीं खटिया दे सकत हिन? हमहू तो पाए रहन अपने बियाह में खटिया, तो उन्हें नहीं दे सकतन, तू नहीं पाए रही कि दखिनहा नहीं पाए रही? ये हमार बड़के जीजी, बियाह में जौन खटिया पाए रही हो, वो पहर सूते भरे तो तू ही होत रहा होबू, पूरा छकाई लेत रही होबू, तो बड़े जने कहाँ सूतत रहिन जीजी? हाओ। अरे दखिनहा भतरा काटाओ, घोपटाराओ, कैसे सूतत रहन? अब कैसे बताई दी तुहैं? भुईं सूतत रहिन तोहार बड़े जने भुईं, और कहाँ सुतिहैं? खटिया पे हम सूतत रहन, भुईं वे सूतत रहिन। कभो कभो आधी रात का आई जात रहिन खटिया, त हम नीचे सूत जात रहन। ऐसे हमरे सबका कटत रहा रात। अब तू हर जइया लोग, अब एमा ही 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 करे का कौन जरूरत बाटे, हैं? मनई मनई एक समानवा हमार बेइज्जती करत हियो। नाही हमार बड़की जीजी, इहे सोचत हई, शुरुए से एतना मोट रही, तो तोहरे दादा के डबल वाला खटिया बीन के दिया रहा, डबल वाला। अब बड़े जने के केतना तकलीफ होत रहा होई, सोचत रहा होई, नाको में बियाह किए, नाको में कौनो सुखे नहीं मिलत बाटे हम्मे। हाँ, हमार बड़की जीजी, दखिनहिया तो सहिए कहत बाटी, डबल खटिया बिनाई के दिया रहा आपके दादा का। अरे भतरा काटाओ लोग, जौन दादा हमार बियाह में हमें खटियावा दिहे रहिन, यक्का महीना नहीं चला रहा, चरचराई के टूट टाट गया रहा कुल पौआ उआ ओकर, सड़ी गया रहा, सड़ का जनी कैसे। त हम उ चौकी मंगा रहन, चौकी थोड़ा बड़ा जानी का, त वही पर हमरे सब सूता जात है, अबहिन तक चौकिया उहे चलत बाटे जानियो। इन जिलुआ के बेड़ा लियावे का है तो बताई दियो, और नाई लियावे का है तो बताई दियो। हमार टाइम ना बहुत कीमती है बा, कीमती, समझो? या तो नदिया गाड़ू दहिजरू पूतू, तुहे भगवती माई हंगाई के लइका चली जाए। तहार टाइम कीमती बाटे, त हमरहू सबका हीरा मोती बाटे हमार टाइम, समझो? हमरहू सबके पास टाइम नाई बाटे खड़ा हुए के केहू के लगे और केहू से बात करे का। हमरे सबके चाही बेड़ा, डबल बेड चाही, आ एकर दाम बताई दो, इहे पसंद बाटे, केतने के बाटे ई बेड़ा? आपका पड़ी 1 लाख रुपया, 1 लाख रुपया का पड़ी बेड, एकरे साथ में सिंगारदानी, कुर्सी, सब कुछ बाटे। काउ कहत है टोपिया हऊ नदिया गाड़ू, 1 लाख रुपया लेबो तू यह सल्लावा बेड़ा का, यंट पेंट कई दिए है और कहत है 1 लाख रुपया लेबो, आ हमरे सबके मेहरारू जान के लूटत है, लूटत। अरे बहिन जी लोग जैसन पसंद किए हो, उही मेर का तो दाम बाटे। जौन पहिले देखाए रहन, उ तुहें 35-40 हजार में पड़ जात। आ ई महंगा बाटे, महंगा। वैसे ई बढ़िया क्वालिटी का बाटे, बहुत महंगा और बहुत अच्छा और बहुत टिकाऊ बाटे ई। ए भैया टोपी वाले, जौन तू मांगत है, उहे नाई पइबो। इहे हमें दिया 40 हजार में और हम कुछ जनतन नाई, जानो? देखो बहिन जी लोग, 40 हजार में नाई, ना आपका ना हमार, 80 हजार में दे देब, 80 हजार में। बेडो बाटे, सिंगारदनियो बाटे, सोफा वाला कुर्सी बाटे, कुल है कुल। बड़की जीजी हो, कुर्सिया तो तू पहिले ले लिए रहू, तो उ कुर्सिया का होई जब एमा सेटै मिलत बाटे तो? का करबू का? उ कुर्सिया अपने लोग अपने घरे धई लेवा जाई, आ जौन ई सेटा में बाटे, उ दई देवा जाई गुठला के। हाँ, हमार बड़की जीजी, इहो ठीक बाटे। ठीक है भैया, अब हमरे लोग के पास टाइम नाई बाटे, नहीं तो तुसे हम 40 हजार में ही लेतन। ठीक है, तब 80 हजार में ये हमरे घर पे एड्रेस एड्रेस दे दी था, पहुँचवाई दियो। ठीक है बहिन जी लोग, एड्रेस दे दो, हम पहुँचवाई दियब। चला ललका दखिनहा, चली सब्जी मार्केटिया में, तनी सब्जी उब्जी ले लिया जाता। ठीक है हमार बड़की।